कोटेदार के पूत, इनका समझा जा नहीं, एक एप्लीकेशन मारब ना तो सीधा कुर्सी के भुईं में गिर जाए। का सोमनी, तीन चार दिन से गाँव गाँव टहरता मशीन लइके, कोनो फिंगरो लगाया है कि राशन लेने दिखाता है? नहीं, नहीं, लगाए यही, सब पे लाग गा है, दो तीन जनी रह गए हैं, जैसे करिश्मा, ऐश्वर्या, प्रियंका, या ऐसे मतलब तीन चार जनी बची हैं, लेकिन नैहरे में है ना सब। अब कहा तो हुआँ तक जाई ले, पेट्रोल के पैसा दे देगा, बंद कर दे, जाई लगवाई आई। ई बतावा, तुम मेहरुआ के नैहरे जाके तैयार होइ गया है, का घर में मनसेधुआ नहीं ना, उनके फिंगर उंगर नहीं लागत? अरे नहीं, यहाँ है, लेकिन सब भट्ठा पे बाटे ना, वहीं सब कमाए धमाए कहाँ है, भट्ठा बंद होई तो वहीं है, हम का करिए हम? अरे यार मुनीम, का घर में लड़का गदेल कौनो नहीं रहे, उनके फिंगर न लागत? अरे लड़कवा गदेल छोट छोट हाँ, अबे नान नान सब साथे ले ले गए यहाँ। अरे वाह, रुका, वाह, आवत तो वहाँ देखा, फिंगर लगाई ना, आवे दे, आवे दे, चला। आवा, आवा, आराम से बैठा, हाँ। चप्पल तो नीचे उतार दे, हाँ। लाइन लगा, बढ़िया, चिल्लम चाली ना मचाया, नाम एक एक जने घुरावा, एक एक जने जा। मुनीम, नाम घुरावा, पापा कहाँ विधायक की, हम लोग निकले कहाँ विधायक की। ठीक है, ठीक है, बस 1 मिनट ऐसे फरियाद नहीं कि चश्मा लगा ली। सुरुज कली छोटाई। सुरुज कली के लइका है? हाँ, सुरुज कली के बेटवा ही। ठीक है। हे, हे, हे दादा, राशन द्या। सोत हा उठबे, राशन तौला। सोत हा उठबे, राशन तौला। ला, पर्ची ला उठा। पर्चिया कहाँ मिला था? पर्ची हुआँ कोटेदार के लगे मिली जात है, लेके जाओ। छेड़ी बिया ना सारी चला दो राशन ला में। हे, हे कोटेदार, हमका पर्चिया द्या। अरे घुरावा तो है, हुआँ जल्दी जल्दी में चला गए थे। दे का पर्ची बना के द्या। छेड़ी के बिहान का भेज दिया, जिन्हें राशन ले। ले, 300 ग्राम चावल ले ले है, 150 ग्राम गेहूं। ले दादा, राशन द्या। लिया, 300 ग्राम चावल, 150 ग्राम गेहूं। यार, एकदम यार, चिरकुट मनई है, बटखरा सटरा लाए देख कहीं रे तलुआ होत। लिया सारे, का लाया है? अरे सारे तिरपाल लेके आया है? हैं? 200 ग्राम चावल, 300 ग्राम गेहूं बरे, ई सारे ले आया है, पूरा झाल जनाता है, भूसा ढोवे जाता है सरऊ। ला, फैला बोरी का। फैला बोरिया सही काजे। अरे सीधा फैला। अरे। हाँ, ले जा। काजे से लग यार, है तो गिरा दे रास्ता में सारे। अरे यार मुनीम, जल्दी जल्दी घुरावा यार ना, ना। चली, 12 बजे हमका तो जाए का है। घुरावा दे, घुरावा दे। विमला देवी, राम गरीब। दास। विमला देवी घरे के है? हाँ, हाँ। ठीक है। 6 यूनिट इनके दे, पर्ची दे जा राशन तौला में। ले, 1 किलो चावल ले ले, आधा किलो गेहूं। एक हम घरे ले जाई, सीधे मुजावे ले जाई। अब सरकार से बाहर से देश आई। तोहारो कोटा जल्दी छिनाई है, बहुत तोहार में चर्बी बढ़ गया है। गाँव वाले बटोरी जुटाई तोहार। जौन करे कहा जाके ले, राशन ले, चुपचाप निकल। ले हमका राशन दे। 1 किलो चावल, आधा किलो गेहूं। ले आ बोर के फैला फटाफट। उठाइए ना। हेलो, अरे हाँ, ठीक, ठीक, अरे ठीक है भौजाई, तू टेंशन मत ल्या। जब तक यहाँ कोटा में हम आई, तू एक पैसा के टेंशन न ल्या। तोहार अलग से सारा सब सिस्टम बना के रखे है। ये समय बारिश चलती है ना, तो ये सब सिड़ान पिड़ान जितना सब निकाल दी। अरे ठीक है, तू संझवा के टेंशन न ले, हम बांधे आऊ। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक है। करंटवा ये छूटा है का? ठीक है, हुक ले आऊ। ठीक है, ठीक। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। चमेला फतई नहीं आए का? रेहाना देवी, जावेद चौरसिया। हाँ, यही, यही। ए बे, सारे अंगड़ा तो हवा ना घुराने तो हर वाला ही जाऊ राशन। के? या देख, वो ना घुराया है। आया हाथ में बैठा। ए कोटेदार, हाँ। हमका दे रसनवा। केकरे घर के है ते? झुरई। बाप के नाम बताओ। फतई नाम है। फतई। तोर नाम घुरा रहे, कहाँ रहते? हम नहीं सुने हैं। हाँ, नहीं सुने, तब जा, कल मिली, चल निकल। हमका भाई जा। जाना है, जाना, भाग इधर। हमका भाई ना। हट। नहीं देबे ना राशन हमका, जा अपने बाबू से बतावा है। चला और घुरावा। ए बाबू। का है बे, काहे रोवत आज ते? हम गए रहे राशन लावा, राशन हमका नहीं देहेन है, हमार नाम घुराएन है, हम नहीं सुने है, फिर गए दोबारा हमका मारेन है। कौन मारिस रे? मुंशिया मारिस ही। चल तो तेरी मुंशी की, हमरे गदेला का कैसे मारिस आज ही? आज एके हम आज सारी गट्ट कइ देबे। मुंशी, तनी देखा, तनी अंदर से हम आवत है। ठीक है, ठीक है, तो ले आओ कुछ नाश्ता पानी के लिए गया। हाँ, हाँ, लावत है। हाँ, जा जल्दी आया। तेरी मुंशी की, जब होत तब ई गदेलन का भेजत, इनके ज्यादा है कोटेदार के बाप बना रहा जी। अरे हे मुंशिया, हे गदेले का हमरे राशन काहे नहीं दे? ठीक है, ओका कहे है तो ओकर नाम घोड़ा उठबे नहीं भा। तो ओका हम कहे कल आए ले गए, अब का करी, सब सोई गए, नाश्ता पानी करे चला गए। ज्यादा भाव नहीं बढ़ के बाटे। हमरे गदेलन का ऐसे, ऐसे करबे। ए, अधूरे का काहे, होश में क्या? आज कोटा तो दोबारा कोटे, कोटे, आवा कहाँ गा? और आज के बाद मुंशी ए, ए, मुंशी, ए, धीरे काका, ए, धीरे काका, ए, धीरे काका, छोड़, छोड़, धीरे काका, का? कैसे, कैसे मुंशी धरे आए था? का बाबा, तबियत का बा? का बा, मुंशी? हमरे। कौन गदेला तोहार? कहे आ रहन है, एक देखे नहीं का, कहाँ रहा? कौन रहन? तोर बाप कहाँ करे? अरे, हाँ, चिल्ला ना। कहाँ के लवंडी के बैठाए देंगे, राशन बक्का जौन है। और हमार बाप कहाँ विधायक की है? तोर अपने बाप के पूछ, हमरे साथे कितना पंचायत करे बाबू। हाँ, हाँ, ना मिली राशन, ना मिली, जा। नहीं तो बैठा। एका भाई मार हो गया। तो हम कह दे, कहियो बरमाया ना, नहीं सब हमारा बाप। आजे तक राशन की डेट रही थी, आज हम बांट दिन, हमार बाप विधायक की है, चिल्लाए नहीं, भगा दे दुआरे पर से भाई। कहाँ के लवंडी ही चिल्लाया दिन के दिन, महीने फिर निकाल, निकाल बाहर। अरे महीने फिर, महीने बताओ। ए, दे रे राशन हमका। अरे हमारे लड़कवा बोरिवा कहाँ रख दी रे? अरे हे, सोवे आया, उठ। रंगा डौलवे की हियाँ सोवे आया है। अरे पर्ची लगबे कर मार का? भैया पर्ची वर्ची कितना पर्ची दे रे, हमारे लड़का आ रहा, हमका मार के भगान है, तब कर दी कितना कही उतना कर। तनी उमर के लिहाज, लिहाज करा, इतना गरमा मत, नहीं पहले लुंगी में टट्टी न कर, ओका मार दे, भाग। अरे, काल के लाला बंडी हियाँ हमरे वो लुंगी टट्टी करावे आया, तोहरे जैसे लवंडन के हम धूल चटाए दे। अदब, अदब बनी है, तो अदब बनी रह जा। कौन अदब रे, ऐसे कहाँ, ऐसे जा, कौन लड़की? कौन? ये हम कौन कौन करवा, अपन जा ले जा। कौन लेगा? जेकर जौन करे, सो करे। हाँ, जा, जा, निकल हियाँ से, हम खुद खाऊ ले, घर। कोटेदार के पूत, आज के बाद एका हम मुंशिया के देखी ना हियाँ, अब तुहूँ हियाँ कुर्सी पे ना दिखाए, तोर बाप रही तबे गरला बची, नहीं तो बची ना। जा, जा, हियाँ से निकला। चुपचाप कुछ बोला ना कर, हमार बाप होते तो हियाँ बैठते। आजे तक टाइम रहा राशन बांटे के, आज बाद राशन तुहियाँ ले आया रहा। तोहार बाप होते तो तोहका मारी के ही पैंटे में मूत मारते। जा, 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 ढेर बात ना बोला। चुप है मुंशिया। समझ में आया? जा, जा, बहुत बोला था जब से। तोर पे जाऊँ चार आँखी लगाए, हाथ पहले एक हटा जाए, चार आँखी वाले के नहीं, एक आपकी मार देम ना, ती चल फिर ना पाई। आराम से चला जा, अब बोले ना, बेटा समझ ले। कोटेदार के पूत, इनका समझाया जा नहीं, एक एप्लीकेशन मारब ना, तो सीधा कुर्सी तो भुईं में गिरबे। जा, जा, अपने बाप 20 साल से कोटेदारी करत, कहाँ से बहुत धमकी दे गया, निकल चलिए, जा। अपने बाप का हमरे बारे में पूछ लिया कि धुरैया कमुना, जहाँ कहाँ हुआ हम पहले के गाड़ी चलावत रहे। तेरी ऐसी के कोटेदार के पूत, काहे काहे के लवंडी आए गए हैं यहाँ गुंडई दिखावत। देखा कोटेदार, अगर काम करावे का है तो सही से करावा, नहीं तो अपन कागज पत्र रखा, हम करब ना यार। टाइम दे के तू घरे में घुस जात है, तो बुढ़वा नहीं रोक पाया। अरे ओके उम्र के हम लिहाज करत रहे हैं, देखत रहा बुढ़वा रहन है। अरे तोरे लिहाज के चक्कर में हम कुटाई गए। का, का भा, का भा? भाई मारी नहीं का धुरैया, कहाँ रहा तू? तो अंदर घुस गया। अरे तो हम निकले ओका मारी तो मार गोड़ हाथ तोड़ डाई, मगर बुढ़वा रहन है। देखा तू बैठबे तो हम काम ना करब। तोहार बाप रही है तो उन्हें साथे बांटा, आज तक उनके सामने केहू झाप नहीं चुआ पाई, हाँ, नजर नहीं उठाए होते, और तोहरे रहे पीट के चला गवा। हम ना काम करब, तू रखा अपन काम धाम, हम जा सही बस, खत्म बात। हेलो भाई लोग, वीडियो कैसे लाग? अगर अच्छी लाग होए तो लाइक करा, सब्सक्राइब करा और मतलब दोस्तन के पास शेयर करा करा। और ये हमार नया एक्टर हैं कोटेदार भैया, इनके एक्टिंग कैसे लाग, एका कमेंट करके बताइए।